आवा हो, आवा चली रची दुलहिन देखि आई। रोली सन्नाम भई है, रची देखि आई। दुलहिन देखि लेई, रोली जवन है ने। रोली के जानत हो? जानी। हाँ, वो ना है, आई हैं, सन्नाम बाटिन, बड़ी बढ़िया दुलहिन बा, रच के चली देखि आवत जाई। बैठे। घर दुआर इनकर कैसन भवा बहिनी। करे तो उन्हन कूची ऊची नाई नेवता काज। बटोरता बहरता ना, ई घर है, ई दुआर है, ई बिस्तरा है कुल। दुलहिन बलहिन हइन हो, वो जे आई हइन दुलहिन बलहिन होई के, वो नाई बटोर बहार सकती। आई बोलावा बहिनी, देखाई दे रचिया। अरे राम रे, हे बहिनी, दुलहिन है ने, दौड़ के आइन, गोड़ धइ के रचिके बगैन मचोलना चढ़ के बैठी, ऐसौ दुलहिन बलहिन होती। आजकल के दुलहिन ऐसे। आजकल के दुलहिन, हाँ, देखे है, बहुत दुलहिन देखे है, लेकिन ऐसे ही मचोलना चढ़ के बैठिन, और मचोलना अपनो चढ़ के बैठ गइन, घर दुआर देखत हऊ ना, गन्हात बाटे। दुलहिन बलहिन आई हैं इनके घरे। आजकल दुलहिन झाड़ू नाई मारती। हाँ, झाड़ू नाई मारती। देखत हऊ कैसे गोड़ धरत हईन। एक हाथ एप्पा धरत हईन, एक हाथ ओप्पा। ऐसे दुलहिन धरत हईन। गोड़ हाथ इनकर घर दुआर कुल गन्हात बा, उ कहत बा दुलहिन बलहिन हईन। रोली रोली सन्नाम भर, हमहू कहा कि अच्छे घरे को होइहीं। हे देखा, सहे जात ही त इतना बोला जिन। काउ सहे जात हऊ? चारों दिन आए नाई भवा, दौड़ दौड़ झाड़ू मारी क्या? हाँ, चारों दिन नाई। आई हऊ दुलहिन। अपन घर दुआर नैहरे ससुरे करे रहत है ना, त नैहरो में करत, ससुरे में। अम्मा हमार होतिन तोहे बतौतिन। अरे अम्मा तोहार, बोलाऊ तो अम्मा के। आवा जात की लेड़ुआ लेबू? हाँ, लेड़ुआ त लेबै करब। हे अम्मा, पैसा वैसा लिया आए हो, मुँह देखाई भी ना। हाँ, लिहे त है पैसा। दा तब पैसवा ले ले। ए, तब का पैसवा ले लेबू, मुँह देखाई बाद में। हला मुँह का ला, मुड़वा देख ला। हाँ, और का, ले देखत जा मुड़वा, मुड़ खोल दीहनी है। ऐसे दुलहिन पैसा के लोभी बाटी। हमें जे नैहरे ससुरे देखे नाई है पैसा। हम सबे गाँव देश का है, आई है देखे बदे, ते आई है ने पैसवा छोड़। कैसे देखाई? इतना तो देखावत है। इतना देखावत है, ऐसे ही ना दुलहिन बलहिन होती। तब कैसे होती? मुड़ो खोल दे हला, रुपया देखे पर। हाँ, रुपया देखत है दौड़ पर। दुलहिन देखे आए है, पाहुर ले, ई बतावा तू। पहुरो लेबै, दुलहिनियो देख। पैसवा देबू? पैसवा देबै, जे पहुरवा आए तब। हाँ, लेके चली जा, पहुरवो न आवे हमें। पहुरवो न दा। हला दे, ले ले पैसवा, जा, ले आवा नैहरे के पास। 10 रुपया लेके आई। 10 हउवई? आजकल के जुग जमाना चलता। 10 रुपया हउ? 50 ठे त है। 50 ठे हउ। दुनो जने मिलाए के इहे 50 रुपया। हाँ, वो अपन देही, हमार हउवई 100 रुपया। और तू अम्मा पैसा वैसा ना लियाई हउ? ना आए बानी, हम तो छूछे चली आए, हमरे तब तोहे लड़ुआ ना मिले। हाँ, उन्हें जिन दिहु लड़ुआ। हाँ, एक देब, आधा आधा ले ले। हाँ, हमें दिहु, हम बहिन बहिन है, आधा आधा ले लेब, राने पड़ोसी के है। तोहरे लेड़ुआ, लेड़ुआ ही ना आँखी देखे बे केहू। गाय वाय लेथू कुछ कि ना बहिनी? गाना? हाँ, गाना वाना। गावा तू, हम टेरी मार लेब। टेरी मार लेबू, और गाना नाई आवत। नाई आवत। नाई आवत तब का? नए जमाने के सुनाई कोई बतावा। और का पुराने जमाना के सुनौबू? सुनाई? हाँ। अरे 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे। हाँ, ले, अउतई मान लजाई काहे की। हाँ, अउतई मान देख ले। अबई आगम बैठा बा। अबई हमार जन कुछ दिन रही, धोती छोड़ के फेंक देई। त कहू गाना गावे गाय देहे त बेइज्जती करत हऊ। त बेइज्जती करे, 10 रुपया और दे चाहे तो। अच्छा गाना गावे उ कहे, ई मर्दा के साथे, ई मर्दा के साथे रहबई हाथ मिलाइ के। हाँ। खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे? हाँ, लजाई काहे? बतारे कमाई खाई काहे लजाई? हाँ भाई, दे जिन लजा। हाँ, आई हऊ ढोलू लेके जा। हाँ, हाँ, जा। आई हऊ पता ना दुलहिन देखे के लड़ाई। लड़ाई आई। हमार माई सिखाए रही, जे लड़े ना ओकर दतवा तोड़ दी। अच्छे, आवा। और का? आवा, दतवा तोड़ दे, तोहरो तोड़ दी। ओइसे जाबू माई देखे तोहार की दतवा के तोड़वाइस के नाई। कुल छोड़ा अम्मा, हमार धोती नगर लागता। बहुत। ये पाए रहू नैहरे। ए सही है दे रहन। नैहरे वाले कंगाल हमरे, अटबई ना के रत उन्हें का देही। अच्छा। उन्हन 500-500 वाली दे रहन, त यहीं आई है बूढ़ा हमार गोड़ धइ के इहे दिहिन है। अच्छा। बतावा नगद बा? हाँ, नगद तो बहुत बात है। बहुत, तबै न दुआर आंगन गन्हात लेकिन अम्मा, एक बात बताई, उ पहुरवा ना लियाई नाई है। अब बताओ ना। गरीब रहन घरा वाले। अउ कहत रहन, बनत रहा मजे, केतना बनवाए देहन ना। एक महीना पहिले से खुशी के मारा बनवाए देहन, अउ लग ग कुलिम भुगड़ी, सरि गई। त हम कहे, अब तोहे देई, किरहा किरहा खाबू, ऐसे बढ़िया न देई। हाँ बहिनी, नैहर नैहर मत कर, नैहर तोर मोर देखा बा, नौसई गदहा बान्हा बा, त कुल किराए दे। चला। चला, आवत रहू। हाँ। हम तू बतियावा जाए। हाँ, तू हमरे जोड़ी तोड़ी खाऊ। हाँ, बहुत। चला। सास ननद में झगड़ा होए, तोहे बलाऊ। हाँ, बलाऊ। हमरे ओरी से रहू। अच्छा। तोहरे ओरी जने और बढ़ जा तू, और कपारे पे बैठ। कपारे, उन्हीं से पटकब उठाई के, तब हमरे ओरी से लड़ू, ओकरे बाद हम तू बांट लेवा जाए कमीशन। अच्छा। हाँ। देही कमीशन नंदिए? नंदिए न देही, हम देब, हमरे ओरी से लड़बू ना। तू देबू। हाँ। चला ठीक बा, तब आवा किहू। हाँ, आवा करब। तू अम्मा बोलत ओलत नाई हऊ। का करे? ओ का करइ बहिनी, ओनके बोलै डोलै नाई आवत। हाँ। हाँ। ओ खाली हम बोली थे, हम सिखाए रही तू बोलू। डगरिया में बड़ा अबे लुबुर लुबुर करत रही। हाँ, लुबुर लुबुर तो करते रही। बतलात आड़े रही। आड़े बोलत आड़े रही। आड़े बोलत रही। ही करइ आवत। हाँ, ही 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 करइ आवत। अउ पैसा कौड़ी नाई लेके आई। ऐसे ऐसे देख जात है ऐसे दुल्हन। दुल्हन बलहन देख जात है। हाँ। आई अम्मा, ढील हेर तू। अम्मा, देखा पारा बा, नैहरवा में रहे न अम्मा, आए किराए गे रहे, चुअत रहे बहुत। केहू से बताऊ जिन। नाही, का करे। तू सबे आपन महतारी समान हऊ, यही बिना। तब। अम्मा देखा, उही काटत, उही काटत। निकाल के दे काखे। अरे अम्मा, तू त हेर लेथू। हम त कहत हई ना, बिहान चुप्पे से आई तोहरे सब कोरी। हाँ, ओहरे आऊ। त हमरे ओरी से घरा के हर बात हार। अरे, उहे पिछुअरवा दुकानवा में। त बिहान आई हेरौल होई। हाँ। हम तहार पारिक परवा। तब, तब। हाँ, आऊ। जा, मैं पाहुर त नाई, नहीं तोहे चाट देइत। पाहुर नाई बेन के बहिनी, चला। चला, ढील हेरे बैठी हऊ। तुहू वैसे बाटू हेरे लागू। हाँ, अपने नैहरे ससुरे ना हेरवाई के आइन, तू लागू खोदइ निपोरइ। चला। चला तब आवत रहू अम्मा। आवत रह। आवत रहब ढील हेरे बदे। ढील हेरे बदे।